दोनों जने के बराबर। का हो चाचा? हाँ। अब तो नवरात्रि आइ गए चाचा। नवरात्र आइ गए? हाँ। हाँ, आज से चालू है नवरात्र, आज परुआ रहे, हमहूँ भूखन। अब यमहन जानत हो काल से का होए? का होए? यमहन अब सब यक होइ जाई। अच्छा, नेवता में सब यक होइ जात हैं? यक होइ जाए मतलब जानत हो का है? हाँ। जैसे जे चार जने बाँटे हैं, हाँ, हाँ। वो अब सब यक होइ जाई हैं। ये का है हो? कि चंदवा ना दिए के पड़े। हाँ, या ना तो चार चंदा दिए के पड़े वो। हाँ। और वैसे एक चंदा में काम हो जाए, किटा लिए रहा तब चार जने अलग रहे। अबे बाढ़ रहत किट लिए के होए, तब सही। बताए दे हैं कि घुरहू अलगिया है, निरहू अंते निरहू अलगिया है। अब पचई वहर बाटे। और गोबरे वहरी और पचई वहरी। हाँ। बताए दे हैं केहू से बोलचाल नहीं, नहीं है, हाँ, भैया मार हो जाए। दुश्मनी है, हाँ, हाँ। तब बताए दे हैं। हाँ, ये लेकिन वहाँ अब चंदा देखा तो भाई इकट्ठा अब हो ये जाए। मन सब यक होइ जाई हैं। हाँ, या। चलो, नेवता का इतना तो फायदा है, ये कम से कम एक तो होइ जात है सब। हाँ, एकता होइ ये जात है बहुत बड़ी बात है, माता रानी के कृपा बाटे कि एक होइ जात है, यह बहुत अच्छा है। लेकिन ई चंदवे के ताईं एक होइ हाँ, जाए। बस चंद।